ले, जल्दी जल्दी बहावा। ठीक बा भैया। ए भैया, एक चीज बताई? हाँ। कहा थे होलिया निचकाए के बा, सड़ुआइन के घरे काहे भेज देहा? तोका हमरे सड़ुआइनिया से का मतलब है? भैया, कहा था कि तोहरे तो मेहररुओ बाटइ, तो कम से कम होली खेले खातिर का सड़ुआइन तो रहा हमरे पास। अच्छा ठीक है, ते सारा काम कइ ले, हम मझिला के लिया के जात ही, तोरे भौजी का और तोरे सड़ुआइनियो के लिया के अउबे। ठीक बा भैया। ठीक बा, सारा काम सब काम कइ ले, टेंशन जिन ले। ठीक बा। बस हमार सड़ुआइन आइ जाए कहीं बस। हाँ, हाँ, ठीक है। कहा तही बाबू? हाँ बेटवा। कहाँ है हमार मझिलवा भइवा? होए, होए, घरा में घुसा होए भैया, का ओके समझ में नहीं आवत, वही में परा रहत दिन भर। का जानी का करत रहत है, कहा तही ससुररिया जाए के रहन है, तो छोटको भइवा कमवा करता है, हम जाई लियाए आई। हाँ बेटवा, लियाए अउते तो घर में गोझिया सोझिया के बनाए, दुलहिन तनी के आई जइहें, बहिनियो उनके आई जाए तो। ओकरे तो छोटकई बहिनिया तो और सहूर बाटे, उ तो आए तो अच्छा अच्छा चीज बने खियाए। हाँ बेटवा, सही कहा था, पड़ोसियन खइहें बढ़िया बढ़िया चीज तो गदेलन है दुई ठी बेटवा, बहुत मतलब ललचइहें उलचइहें, ऐसी बढ़िया आई जइहें दुलहिन बनाए दइहें। हाँ, हाँ बाबू, जाई लिया आई फिर। हाँ, ठीक है बेटवा, जा। ठीक है, जात ही, वो मझिलवा के लिया जात ही। हाँ, ठीक है, लिया जा बेटवा। हाँ, दुई जने रहबे, आराम से चला जा, बोलत बतलात। हाँ, ठीक है भैया। ठीक है, जात ही। जा। अब भाई आई तो फिर। ठीक है बेटवा, ठीक है। का जनी कहाँ है? का रे बबलुआ? हाँ भैया। दोनों भाई मरत है, हुआँ काम करता है घरे के, और तू हियाँ बैठा के मजा लेता है। कहाँ भैया मजा लेत ही? और का करता है? ई काजर ओजर लगाए के हियाँ देखत है, खटिया बैठा बाटे। त का करी, हमरे अंघाई लाग रही तो आ रहे सोवे। तू रतिया में गए लुल गा के दे रे का? अउ का? तुहू जाए के रही से, हाँ, लेकिन तू गबे नहीं गया है। एक ही ना, बुढ़िया परेशान बहुत करे रही। और कहा था, तैयार हो गया, चल आओ, चली घूम आई। नहीं भाई, हम घूमे उमे ना जाबे। अरे चल, दुई जने रहब तो चलत ही ससुरारी अपने। ससुरारी? हाँ। चल, चल भैया। चल, चल फिर। कौन कपड़ा पहन के आज चली? नवा नवा पहिर ले, जौन बाबू देवाए रहन मेलवा में। चली वही ऑर्केस्ट्रा वाला? हाँ, हाँ, पहिन ले जल्दी। चला ठीक है। जल्दी पहिन के आवा, हम चलता ही अपने कमरा में पहिने। ठीक है। ठीक बा, तैयार जल्दी होया। एकदम निक के तैयार होइ गया ही। हाँ, इनके बबलू के भौजी देखिए आज पूरा खुशन होइ गई है। चली जल्दी, बहुत मया लाग बाटे इनके। हाँ, ढेर दिन होइ गए उनका। चला। साइकिलियो देखी हवा हुआ है। अरे यार, हवनो कम है। चला रास्ता में भर लेबै। ही पोछ लेत ही, जल्दी चली आगे लइके। हाँ, चला अब, चला तुहीं। बड़ी देर होइ गई, इतना घाम होइ गया है। का करता हलवा चुलवा? का रे बबलुआ? आओ, आओ जल्दी। हाँ, कपड़वा तो चला। ई का लेहे यहाँ? ई? हाँ? कपड़ा त है। ई तो अपने बाबू के सलवरवा लइके चलता का? नहीं, ई बुआ के है। एक धइ के आओ, हमार बेइज्जती करा देबे। नहीं, तू ला दे, हमहू ला दे रहब। नहीं, एक धया आवा भैया, हमार तू बेइज्जती करा देबे ससुरारी में हमरी। नहीं, एका हम लइके चलबे। फिर हम तोका लियाई ना चलब। सढ़ुआइन के पहुड़ाए के लगबे। हमका लियाए ना जइहे, एका लावा रखिन दी, नहीं फिर सढ़ुआइन का देखियो ना पाउबे हम। का रे? अच्छा ठीक बा, हम रख के आवत है एका। का रे, गरियावत रहे का? नहीं, गरियावत नहीं रे, तू हमार भाई है, का हम तोका गरियाउबे? हाँ, एका जल्दी धइ के आवा, चली। चला। चला। अरे, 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 फंस गया, फंस गया। ई का बाटे तू सब करत हा? हम तोरे साथे फिर ना जाबे। पहिले हमका बैठे दे, चढ़े दे के चाही, पहिले न बैठत बाट्या। बैठा। अब बैठा। चला। चली जल्दी जल्दी। लागत है साइकिल, अरे यार, साइकिलिया पंचर होइ गए रे। पंचर होइ गया? हाँ। अब का होई? चले तो हइये बा, चला एका तू उठा के लइ चला। तू लइ चला, हम ना। अरे के, एक तो हमरे ससुरारी जाता है, चला हमहीं लइ चलत बाटे। तोहरे करवइया देख। अब तो रख ल्या, कि और बेइज्जती हमार करब जा। नहीं, नहीं, अब यहीं धइ लेत ही, नहीं तो ससुरारिया में बेइज्जती होए। बेइज्जतिया तो अइसनो हमार करा लिया। तू बहुत नीक यहाँ, तू उज्जर उज्जर यहाँ, होली तू जिन खेलू, होली आइ गया है। जे तोसी होली खेले आवे, गरिया के भगा देहू, हाँ। तू नीक नीक यहाँ, नहीं बेकार बेकार होइ जाबू। का दीदी, अबकी होली का विचार है, अपने घरे जाबू कि यहीं खेलबू? तोहरे जीजा बहिनी कहे रहे ना आवे का, देखा आज आवत ही भियान, अइहें तो जाबे। अबकी होली खेले क होए, का कहत ही, बढ़िया से रंग उंग खूब बढ़िया लगाए क होए। रंग मंगाए हा? हाँ, मंगाए ही, कहे यहाँ लावे का, अइहें तो लइके अइहें। अब खूब मजा आए फिर खेले बा। हाँ। तो कहाँ होलिया खेले जाती है? अपने घरे जाबे खेले। हमहू चलबे। ठीक है, लियाए चलबे। हमहू चलबे फिर। तो हमहू चलबे, ना दीदी चलबे। ठीक है। हमका जीजा तोसे ज्यादा मयात ही, समझो, हम तो जात हाँ, जानी थे मयात ही। अबकी लियाए चलबे, जीजा तुहू दू जनी का। टाफी लेके आवत ही, देखा अबकी मंगाई समोसा लेके आई हैं। ठीक है, अबकी तुहू दू जनी के लियाए चलबे। ठीक है। अबकी हम पहली बार पैसा दे दू, हमरे लगे पैसा वैसा नहीं बाटे। ठीक है, दे देबे। हम जीजा से और मांग ली। ए दीदी, बाबू यही बिना एकदम कलूटा होइन जाता है, जैसे भूंजा नकोले नहीं है। दिन भर वही बछीवा खिलावत रहत इतना। हाँ रे बिट्टी, तो सही कहत है, बाबू का और दुपहरिया सतहरिया कुछ नहीं जनात घाम से, तो एकदम पगला जात है बबुओ। देखत तो है। चला जल्दी जल्दी, घाम होइ गया है, जल्दी तोरे भौजी के लिया चली। अबे हुआँ छोटकवा अकेले काम करता है, पूरा ईटा गारा अकेले न कर पाए। चला अच्छा। अरे यार जीजा आइ गए, हम जात ही। ए दीदी, हाँ। जीजा आइ गए। सही में? हाँ, अभी देख के आवत है। ठीक है, चला पानी वानी पिए दे दीन जा। ठीक है। हाँ। उनके देवरवो आया है। सही में? हाँ। लानी यहाँ का बिट्टी, उनके देवरवा आटे कि हमार देवरवा आटे? अरे उहे तोहरे देवरवा दीदी। कजरावा आया कि कवा आया बंदरहवा? ओ नहीं, कजराहू आया है, उनका हम बहुत मयाई था। सही में? ठीक है भाई, उनका बुला लेबे हम फिर। ठीक है। ठीक। अरे, मेहमान आइ गए। बैठा रहा, बैठा रहा बाबू। नमस्ते बुढ़ऊ। नमस्ते, नमस्ते भैया, तू ई सब का पहिर ले यार? ई आज के नवा फैशन है। अरे बना रहा बेटा, बना रहा। हाँ भैया बैठा, रास्ता में कोनो दिक्कत तो ना है भाई? नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं भाई। साइकिलिया हमार पंचर होइ गई रही ही, लेकिन रास्ता में कतौ दुकानिये नहीं देखानी। तो ठीक है, बन जाई, पिछुआ है दुकनिया, लेकिन एका पता नहीं का पहिरा दे, एका देख के डर लागत है। डर नहीं, ई अब के फैशन आटे ई। अच्छा। यही फैशन अब तो आहा बिटिवा फिदा बा। एका भगा दे, बहुत मारते। अरे नहीं, नहीं, तो सड़ुआइन लागे, उ मजाक करत बा। बिट्टी, मेहमान आइ गए, लावा इनका पानी वानी द्या। ला जीजा, पानी पी ले। अरे सड़ुआइन कैसे पी? कुछ खाए पिए के ले आवा। दुकान दूरी है भाई, कहाँ लावे जाई? बैठा। जा, अच्छा जा। चला, चला, रहे दे, कौनो बात नहीं है। ले भैया, पनिया पिया नहीं, जौन तहे सरवा है, झंडहवा वहीं आए, पी ले। चला, हम पी लेते हैं, कौनो टेंशन नहीं। बतावा ले, इनकर ससुरार ये है, इनहीं गटर गटर पी लेत हैं, हमका पूछते नहीं हैं। आज के बाद इनके ससुरारी हम अउबो न करबे। पी ले आज। हे बबलू, ला तू पी ले पनिया। नाही, अब हम ना पीबे। अरे पी ला नहीं, तू कहे। नाही, हम ना पीबे अब। पी ला, पी ला, वही गुड़ा तोका खवा दे। अच्छा। पनिया पिए ही, टेंशन नहीं है। अरे पनिया पी ला, तोका गुड़ा खवा दे। ला तुहिन पी ले बाबू, हम ना पी पाबे। बाबू। हाँ। ओए हमरे छोटका देवरवा के भेज देता। जा, जा, जा भैया। अरे गरम को अपने छोड़ा ये भौजी, होली खेला रंगदारे से। कहाँ में ऊपरा बैठा था, हाँ? हे तनी के और मुँह बैठा। नहीं। हमरे बहिनी के एकदम चपक के जिन बैठा। हाँ। चपक के तनी बैठे में ज्यादा मजा आवत है। नहीं, तनी दूरी बैठा। आज बैठे दा, आज ये तो आए ही। तो का भा आज आया हा? तो हम पीछे जा बैठा। नहीं, ये बैठा, बैठा, बैठा। अच्छा। हाँ। अब ठीक है? हाँ, ठीक है। और सढ़ुआइन का हाल है तहार? बढ़िया ही, भले है। हाँ, भले ही, तुहिन के देखे खातिर हम आए। अरे, तो हम घरे आवत रहिए, का आवत जरूरत रही? नाही, तो हम तोका लिया जाए आए। हाँ, तो हम आउ चलबे होली खेले। चलबू? हाँ। पक्का? पक्का चलबे। हमरे साथे होली अकेल खेलू, अब केहू के साथे जिन खेलू। जीजा, हमरे साथवा होलिया ना खेलबे? हमार कजरहवा भयवा उठे रही से, इन सबे होलिये खेले खातिर मरती रहती ओकरे साथे। चला, अब की हमहू होली होली खेलब बढ़िया। कहा तई, हाँ, खेलब तोरे साथवा होलिया। अब हम अकेले काम करत हुए, बबुआ गुस्सा थई। कहा तई ये बाबू? हाँ। बोलावा, बोलावा, चली अब लियाई के। बिट्टी, हवा मेहमान बहुत हलबुलान है। चला, चला, ठीक है, चला तही। सीताराम। बना रहा भैया। अब तू घुसुर जाते घर में तो निकरे के। बाबू नमस्कार। अरे, तू तो आज रहवैया रहता है, जाए के मन नहीं रहा। नहीं बाबू, हमारे क्या भाई? चला, चला, ऐसे पैदल, पैदल चला। कम से कम इतनी देर बाद बुढ़ऊ विदा तो करता है, सुबेरे से आए ही दोपहर से। आवा बैठत जाए। आवा, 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 बैठा, बैठा, आवा। का हो आवा, भैया? आवा, तू आवा, बैठा। का हो भैया, तोरे इतना जोश आ गया है? हमका उहाँ से पैदल लिया के आया, और ये चारों सढ़ुआइनी तीनों का लिया जाता साइकिल से। चला, उतारा सबका। हाँ, हाँ, सही कहा था। चल, चला, उतर, अच्छा, पैदल चला, चला। ला, तू साइकिल लाइके चल्या। नहीं, हम सढ़ुआइनी के साथ चलबे। चला, बाबू से बताई थे तो का हम। जा बताए दे, हमरो सब ये करा दिया, और का। बतावा, ई कौन जुग जमाना आइ गया है? अपने बहनोई के पाई सब चली गई, हमसे तो एकदम ही पूछबो ना है भाई। तीन के तीनों चली गई, अब हमका खनवा के बनाई थी? चला आपे बनाऊ खा के तीन दिन। का बताई, इतनी देर से बैठे बैठे उबियात हई हम, लेकिन तबो भी हमरे भैया गा बाटेन, भाभी के लिया कहीं है, और सड़ुआइनियो आए, हम ना उबिया भाई। ए भैया आइ गए, भैया आइ गए, ए भैया आइ गए, भैया आइ गए, हमारे सड़ुआइनियो आवत बाटे। आवे दे तो हम बैठ जाई हम। भैया, हम जात हई। हाँ, जा। बैठा, सबके बैठा। खटिया बैठा जा। नहीं, ऐसा नहीं। आओ सरुआइन। ठीक है, हम जात ही। हमरे तो होली खेलबू नहीं? हाँ, खेलबे, यही बिना तो आए। ई बिना आए। का हो, तोका जितना काम कहे रहे, ओका कैले है? हाँ, हाँ। बाबू कहाँ है? बाबू खेते गा बाटेन। जा बुला लावा। हाँ, हम जाते बाबू के बुला लावे, देखा जौन काम धंधा कैले। ठीक है। कहा थी सड़ुआइन, आज बहुत नीक लागत बाटू। कहाँ नीक लागत ही? नीक नहीं लागत क्या? तो जब है ये कहत है ना, वो कहत रहन है। कहा थी भौजी? हाँ। ई के अटै? ये हमार दूसरे नंबर वाली बहिनी है। इनके शादी हुई के बाटै? हाँ। तोका देखात नहीं है का सेंदूर लगाए हैं? हम सोचे इसे लगाए हुए हैं। कहा थी, सड़ुआइन के बियाह कराए दे हमरे सथवा। नाही, तोरे साथे ना कराउब। काहे बरी? हम छोटका के साथे करबे, तू हमका नीक नहीं लगते। हैं? ओके साथे जिन करा, बहुत हरामा बा। भले हमका नीक लागत है। आई हम, ओका सारे के मार बस भगा दी यहाँ से। सड़ुआइन बियाह कइले हमरे सथवा? नहीं, हम ना करब, हम ना एक साथे करब। बाबू कहाँ रहेन हैं? हम अपने बाबू से कह देबे, हम तोरे साथे ना करब। हाँ। हमार जौन बियाह हुआ भा, उ कम नीक, अपने ही कलुटवा देवरवा से कराई दे। आ देबे। ठीक बा भौजी। ठीक है। ये तोका पसंद ही है? बहुत ज्यादा। लेकिन इनका बियाह दाई भा बाटा। लइका बचत नहीं बाटेन? नहीं। फिर ठीक बा। ठीक है, करा देबे। ए दीदी, हम छोटका के साथे करबे। ठीक है। हम इनसे ना बोलब। हाँ, जिन बोल्या।